कहाँ, कहाँ? खाई शुरू, बर्तन कहे माजे के नाय माजू, सूंघत सूंघत चली आऊ कुकुरिन की नइया। खाई दे रे छोटकी। बर्तन होत नाय माजू, खात की नइया पेट नाय पिराता। हमहिन कुल अकेले काम करी, एक है छटंकी देवरान बे, एक है काम नाई करतई। छिनारी घरे करा, बहरे करा, खटत खटत एकदम। ए दीदी, चला खाना बनवा जा। तू फिर आई गऊ, खाना बनवा, खाना बनवा। हमहिन कुल करी, घरे करी, बहरे करी, तू खाना ना बनउबू? तू देखा हाथी भई हऊ, हमें देखा पथरन जात ही। त का करी, तोहार उहे जतिये बे, हम त हेतना खाई थे, तबो हमरे देहे लागत है। तू त एतना एतना भका भक भातई लीले थू, तबो नाय मोटात हऊ, त हम का चला, करी? अम्मा बोलाइन है, का खाना अम्मा बनावे देही, वाला है। पेड़ा देही का अम्मा? खाना बनावे बरे बरे बात है। हाँ, खाना बनवे बदे। तोहई कौनो काम अम्मा कह देही, तू हमका अढ़ाई देबू। जब बस दीदी के बोलाई देबू, ई नाई कह तू अम्मा बोलावत हिन काम करे बिदा जाई कइ लेई। एक काम कर ना, तब चला हम जाते खाना बनाइ ले, तू चला सरसों काटा, तब जानी चला, चलबू? सरसों? हाँ, सरसों चला कटबू। सरसों हमने काटे जाबे। हाँ, कोम्हिलाई जाबू ना। तब का करिया होई जा, तो करिया होई जाबू, भतार चुम्मा कैसे दे? ला, लाइक चला कुल चौपता। चला आवत ही, देखित बूढ़ा का देथिन। चला, हाँ, चला। बा। का जानी का करे लागिन, कब के पठाए है बोलावे बिना, वहीं सोई गए क्या ये? ए अम्मी, कब है? बोलावत रहे, काँव काँव करत रही। काहे के आइन नाई? आवत होई। कहू नाई चला खाना बनावे के बा? कहे है, मम्मी बोलाइन चला खाना बनावे के बा। हाँ, त आवे दे ना। तोहार तबीयत ठीक नाई ने, जा बोला रे, पतरान जाता हो एकदम खटत खटत। अपन भैंस से मोटान बा, वही से काम करवाओ कुल। घबरा जिन। का हुआ? का बोलावत जाता हूँ? कहे खाना बनाने आवे और का, का हुआ, का हुआ करता हूँ? अच्छा, ई बतावा, इतना दिने से हम खाना बनवत ही, बड़ बड़वार हई, ये छोटका का करिही? छोटका का करिही? ओकर तबीयत ठीक नाई ने, तू दो चार दिने नाई बनाई सकतू? हाँ, हम केथा बिन करे न टुल्ली, तोका दुई बात कही दाग बुढ़िया से दाग देत है तई। तोहई न कुछ बई करब। काहे कुछ बू, ओका चिल्लाता हूँ, देखत हूँ मरी जाता है, पतरान जात काम करत करत। तू कइले ना, जौन मोटान हो पच जाबू। अच्छा। त चुप रहो, हम बाटी ने त तू जांगर चोरावत हू, एक काम नाई कर तू, तू केतना मोटाई गया हू? तोहू त हड्डियां न हू। तब तक तोहे सोए सोए मोटाई जाए चाहे। जब दिन भर खटावत रहबू, उही से कुल काम ओकरे ऊपर छोड़ देबू, त कैसे मोटाए? अच्छा, बड़ा अपनो दिन भर खाए खाए ओलरी रहबू, हाँ, हीरोइन त मोटाबू ना। इनका खटाई ना आवत है माई के, एक काम न करी, पसरी रही दिन और रात। एक काम करत है, चलत है ना, हम नाटक कइले, सब कह दे पेट पिरात है, अपन खटाई। ठीक बा ना, जब काम का करबू बतावा, अच्छा? जा खाना बनावा, बर्तन माजा, हाँ, कपड़ा धोइने आवा, और का करे के बा? इतना काम? नहीं, एक ते तनी ओजन ओजन साड़ी पहन के, अउ इतना मुँह तोपे रहत, ओही में गिर भरा एक बेचारी काम करत दिन भर, तोहरे शरम ना आवत, रच के मदद कइ दे जेठान ए गोले गोले, एक काम कर तू ना, चल तुन कपड़वा धोवाई दे। कपड़ा? हाँ। चलो धोवाई दी। धोवाई लेबू? हाँ। चला। मामी तो हूँ ऐसे बाटू, एक तई कहबू न करबै, न करबै, दीदी से करवावा, हम यहाँ एक फुलौबू, बाद में कहबू चला धोवाई ले, काहे के धोवाई लेबू? अच्छा, उ कौनो चीज हमार हाथ बटावत, अम्मा तू रोक देत हू। देखत है, मरी जाता हूँ, तोहरे माई बाप के हम का जवाब देबै? अच्छा, इन्हीं अपन बिटिया मानत हू और हमका? बूढ़ा नाई करतीन कुछ न, तब आई। ए, हम तोहे बचावत है, तो तू बूढ़े के पे ले जाता हूँ, का जानी क्या। कुल छोड़ा छोटका, आवा चला कपड़ा धोवावा हमरे संगे। चला। चला। जा तब धोवावा, वहीं माजब। इनके ओरी बोल के कुछ फायदा ना, जा मरा वहीं। जा खटबू वही के संगे तब मालूम पड़े तोहे सबे के। इनका सांसे रुक गए जना, हा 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 करता है। छोटकी, आव रे बढ़िया, अब चल कपड़ा धोवाई ले। हम ना धोउब। ना धोबे? हाँ। अब अम्मा के सामने तो बोलत रहे, चल धोवा। अम्मा के नजर में अच्छी बने सोचत रहे। ओहो, अम्मा के नजर में अच्छी बनी है, अम्मा के सामने कहू चला दीदी धोवाई ले। हम ना धोउब, पुई पुई जा। बाप रे बाप, ये तो पुई पुई कह के चली गईन। हे बूढ़ा, गुस्सा आवत आटे, अब हम अकेले चली कपड़ा धोई है। यहाँ आवा। का बूढ़ा बूढ़ा चिल्लाता हूँ? बूढ़ा बूढ़ा न चिल्लाई, छोटकी पतोहू कपारे पे चढ़ाए हऊ। कहे रची कपड़ा धोवाल, तोहरे सामने मिठवा बन गइन। कहत हन, "हाँ दीदी, चला धोवाई लेबै।" और ये धोवावे कहत है, कहत, "हम ना धोवाब, उ त अम्मा के नजर में अच्छी बने के रहा, पुई पुई, पुई पुई" कह के निकल गइन। हाँ, त बढ़िया त करे, हमार पतोह चालाक बा, हमहू त ये चाहत रहे। हम त कहे ओका जिन धो, त गइन है धोवावे, भले अब जा धोवा तू अकेले। तो हऊ जब देखा तब वही छोटका के साइड लेत हू। तब का करब? उ करत करत मरी जाता, अपनो फैली जाता हो हमरे की नाई। भियन तोहूँ न उठ पाबू हमरे की नाई, देखत रहू। ठीक बा, जा। जा धोवा बस। हाँ, धोवत ही, जा। हाँ, तो जा धोवा, काहे न धोबू? जा बूढ़ा जा, बहुत छोटका छोटका करत हू ना, एक दिन छोटकी के जहर दइ दे, निपुरह जाए। हम तो चलत ही नाटक कइले, हमार पेट पिराता, लड़कियां हुआ हम झूठ है, हल्ला कइ देब, खूब सेवा होए, और काजू बादाम खाब बैठे बैठे, संतरा के मौसमी के जूस पियब, मजा आए। रुक जा, इनका से बताई। अब न टुल्ला तू तो गऊ। बहुत काम करावत हिन न, चलत ही आज नाटक कइ के मस्त सोऊ। आवई अब नटुल्ला माई। ए मोटका माई। अरे मोरे माई, तू तो जियरा ही जार देत हू। जैसे ही नींद लाग वैसे मोटका माई। का? पसरिया हुआ के, चल बर्तन माजा। बर्तन? हाँ। अरे रे, अरे कहाँ पिरात, बहुत तेज पेट पिरात रे छोटकी। हाँ, नौटंकी जिन करा। नौटंकी नाहीं रे, पागल है का? लागत आटे तई चाची फिन से बनबे। एक खेवा कृष्णा दौड़त हन, एक जने और राधा आई ही। अब लागत चाची मरने का, बहुत तेज नीचे से पेट पिरात, मतलब लागत बा। चाची नाहीं बने चाहत हऊ का? केतना चाची बनब? हमरो नंबर आवे दे। न हो जातुन तोहई नंबर लगाई ले। माई नहीं ते नहु के नंबर आवे, धोवउतेन रे, रोके है का हम? हमरे भगवान देत हन धोता। केतना चाची बनब, चारेन गदेला बायन हमरे। एक खौर होइ जाए, पाँच ठे बढ़िया होइ जाए। चल, जा तू बर्तन माजा। माजा धोवा, तब सोऊ बिहान। कैसन माजा धोवा? अम्मा से कहि दे, दीदी के पेट पिरात, आज काम न करी, जा। हाँ, खाली एतना खाबू न। कब तोसी मांगे खाई भी दे? हम खाब न, न खाब, पेट पिरात तो खाई पाउब का? न खाब, जो। अब हाँ, बनाई के धरा रह जाबू, निकार लेबू लप से। हेतनी बड़ी तो तहार जुबनिया बटबै किही। जा तू अलमरिया में कैंची लियावा, चीर देई जबनिया तोहार। जाए द, अम्मा के भेजत है, जब बिगड़ी तब मजबू। हाँ, इहे तो आवत जाए, चुगली कइ देबू अब। नटुल्ला नहीं तो बड़ी झगड़ालू बाई। जाए द, अम्मा ही तो अम्मा के हम पटाई लेब, अम्मा के बुड़बक हबै किहिन बैल बुद्धि। चल छोड़ा, रोली सोवा। सरवा एक खांचा बर्तन धरब, चली हमइन माजी, सब खाई खाई पसार पसार चली गई। हमइन चली माजी, जना हम नौकरानी है इहाँ के। ये आधा ही बर्तनवा लेत है पतोहिया हमार और आधा छोड़ देत है जूठ मीठ। करे आधा ही बर्तनवा लेत है कनिया, आधा छोड़ देत है वहीं। कहो बूढ़ा, फिर लइ चली आओ इतना बर्तन। तो कब मजबू ने, माजा अब। खाली खाई खाई धई दू कुल बर्तन। तो का भा, खाई खाई धई दे, हम सब माजे। वो नखरा बनाई। नौकरानी है क्या हियाँ के माजी? नौकरानी नाहीं है, पतोह हो, मजबू ने। जा तुन गउँवा के ले आओ माज दी। ले हे आओ राने परोसे के मांग के। एक जनी है नाटक बने को लड़ गई, तू परपड़ात आओ तो का हम माजब का बुढ़ाई जाए? नहीं, खाली खाई छितराई दे। नहीं माजा। माज के आओ, किचन पोछ न आओ, अंगना धोई न आओ, मनई की नहीं। कचर कचर करा जिन करा। सही कहत है। सही कहत हूँ, कैची एस तोहार धार एस ना, जीभ बहुत चलत है, मुँह तोपे रहू, इहो बताइ देत ही। कुल ले ले हला, और अच्छे से माजो, और नंग बुलाइ ले हो तो धोवाइ ले होतिन। के का? अरे मोटका के। तू धोवाइ ले उनकर संती। तो हमही आँखी में धसी है। बोला उनका तो कह, "दीदी आवा धोइ ले।" ए दीदी, आवा धोवाइल बर्तनवा। माज अच्छा न मजही, जाए दे। तू छोट हऊ, कई लेवा करा बिटिया। जानो, जाते उनसे कहबे, देखी आवत ही। घरवा भरे के नौकरानी बने रहे हैं, ये सब खाई खाई धरे हैं, न कहीं माज धोई लेई, कुल हमरे भरोसे छोड़ी ही। एक तो मोटका माई आइन, खाली खाई के पसर जइही, न कहीं धोई लेई बर्तनवा। इतना बर्तन धरे हैं, न बा धोवे के कहि दे, कहीं पेट पिरात करी। ले रे, माज। कहो, तू बर्तन ले चली आऊ। का भवा त ले चली आए? अबे मम्मियो लेके आइन, तू ले चली आऊ, खाई के। हम खाई के फेंक देई का खिड़की में से? न लेके आई त का करी? बर्तनवो खाई ले जाई के है। धई दे, माज देब। माज देब। मजबू न त का करबू, माजा? हाँ, घरे के नौकरानी समझे हऊ कि माजा, माजा। कुल लिया धई दे, माज देई। त का हऊ? हीरोइन हऊ का? घरे के मलकिन हऊ तू? हम रोज माजी थे त हम नौकरानी रही थे? खाली खाई खाई धई देई ही, ना कहीं धोवाई लेई। हाँ। माजता। धोवाई लेई। गलि गयू न तू माज धोई देबू त। एक जनी माजई त एक जनी धोवई। अपने नैहरवा से बोला लियो बहिनिया के ना माजई धोवई। अम्मा कहे धोवाई ले, अम्मा कहते नहीं बोलाई त मोटका धोवाई ले। अम्मा का करे धोवई ही रे, बुढ़ापा मनई। दू दू पतोह के था भी नहइन। त दू दू पतोह लिया, तुहू धोवाई लेवा कर ना, खाली खाई भाग ना। भाग तई, भाग यहाँ से, गली जाता है तो भाग, हम माज लेबई। जाबे? आइन है। अच्छा सुन, भतवा बचा बा, खाइत। भात नाहीं, आग बचा, लेबू? हला ला, बुढ़िया। फिर बर्तन फेंक दीन बूढ़ा। आवा अपन माजा ही। देखू, बहुत तोह बूढ़ा बूढ़ा करत हू। बूढ़ो खाए खाए लोकावत अहिन हो। बूढ़ा ने मोटान जात है ने। हाँ, घरे में से खाए खाए ले लोकावत अहिन। टूट जाए हमरा नैहरे के प्लेट त देही। हाँ, तू ही बूढ़ा देही, लई लू। अच्छा सुन, भात ओत बा, खाए के मन रहा रची। भात नहीं, आग बा, लेबू? बचा ना निमोनवा? निमोनवा बचा हो, जा देख तू ने। देख तू ने। हमें का कहत हू? देखी। हाँ, देखा। ललचाइन तबई किन। पता न भगवान इनकर पेट आज मड़ा रहा है। इतना इतना सब जने खात हिन, खाई खाई धई देही, न कहीं माज ली धोई ली, कुल हमरे भरोसे धई देही। छोटकी, तेले के डब्बा कहाँ बा? कुल तोहे लिया दे जहाँ धरे हबू। भैंस मारे मोना फाट जाता है। कहाँ धरे छोटकी, छोटकी अपनो धरी, कुल धर देही, बिलवाई देही, हमसे कही कहाँ धरे है, अपन हेर लऊ ही। आउब त मारब बेलचवा के, तोहार मुँहै फाट जाए। त हमहू मारब न, जब मोटान हऊ पच जाबू। करे, तै बोलबे ढेर? कहत ही तेल एक डब्बा कहाँ धरा बा, बतावे के नाई, जबान लड़ावत है। जहाँ बने धरे होबू। जहाँ धरे होबू। कुल हमइन दे, ये बर्तन ही मजवाई ले, या हेरवाइन ले। का ओका डाय डाय खाए में आवत जाता हूँ, हमेशा ओकरा पीछे पड़ी हूँ। इहे जीव जीव कई कई तो ओका कपारे चढ़ाई ले हऊ। नहीं, डाय के खाए ले जाता है तो ओका। हाँ, ई कैसे कहे, कहत कल छुलिए के मारा मुँह फाट जाए। भले तो कहे थे, तेल एक डिब्बा कहाँ, नून एक डिब्बा कहाँ, तोरा होश रहत है? कहाँ धरबू, कहाँ धरबू, ओसे पूछत हो बार बार। कंजहिये के वजह से हम चार बात सुनत हई। बर्तन माजे, कपड़ा धोवे, तोहर ई लेके हेर के दे, हरदम न उसका लगाए रहबू। का रे बूढ़ा चफनाए है अपने ओरी? बूढ़ा जाए तेल ले। अरे बहिनी रे, इनकर देखा, हम तोहरे ओरी साई, तू हमें कहत हो बूढ़ा जाए तेल ले, तो दोनों जनी ही कट के लड़ के मरत जा, मार पटक के, हमें खाना पानी बर्तनवा माज दे। नहीं, काहे बर्तनवा माज दे? दोनों जने लखे हो, माइन करी कल जैसे रोटियां बनाए रहे। हे मम्मी, इतना ही अगर मानत हूँ छोटकी के। का तो छोटकी तई ओथा है, तो माज दे बर्तनवा ने। ले माज दे। माज देबे, दोनों जनी लड़ा चाहे कट के मर जा, हमें खाना चाहे, पानी चाहे, टाइम से चाहे, बस हम कुछ ना जानत। हम ऐसा ऐसे कहीं ना कुरिया में ना धात हवा, टाइम से चाहे, जाने रे। चोक गया हूँ कानी कुरिया में। कैसे तई बोलत है रे? एको दिन आराम से दीदी कह के बोलाइ लेते ना, त हम तरी जाइत। कभऊ हमें प्यार से दीदी नाई कहे तई। सुने बिदा हमार कान फाट गवा। अच्छा दीदी, तब से बर्तनवा धोआई ले। छोटकी। हाँ। छोटकी, बाय बाय। अब निकल जाबू ने? हाँ, तई माज। छोटकी, छोटकी कहीं निकल गई। अब तई माज। सरवा माइन माजी, अब माज के कुल धरी। अपना सब खाई खाई गई, बैठे। हमहू छिनारी सपना देखे रहे, हीरोइन बनब, तब से गिया बर्तन सर्तन कुल माजे, धोवा। हमार सपना ही नाई पूर भा। सोचे कहे घरे जाबे, खूब काम न करे के पड़े, छिनारी की ही बर्तन माजे। झूठा ही हमार बिया होई गवा। ऐसी बढ़िया हम बियावे न करे, सही रहत, हमार जिंदगी नरक होई गवा। छोटकी तो इतना बरबरात है, काम जिन कर, चल उठ। तू कई लेबू? कई लेब। हाँ, लावा करत अब। अरे नाही, मजाक करत रहे। तब का कहत हऊ ला कई ले? कई नहीं पावत हऊ? कहत हई हम कई देब। खाली खाई खाई पा फेंके आइन बस। छोटकी नाय देखात आटे, चलते ही झटक देब निमोना चावल। कहाँ, कहाँ? खाई शुरू, बर्तन काहे माजे के नाय माजू, सुंघत सुंघत चली आऊ कुकुरिन की नइया। खाई दे रे छोटकी। बर्तन ओत नाय माजू, खात की नइया पेट नाय पिराता। उठू कि ना वो कुल निमोना बना रहा, आज हम कहे वहाँ चुक जाए, झटक दे। धरा, उ धरे प्रेमन से 2 बजे खाई ही। आई हो खाई। सुंघत सुंघत चली आई। काम करे के बा, बर्तन माजे के बा, छोटकी माज दे, माज दे। अरे त रच के खाई लेबे त का हो जाए? एक काम कर, निमोना थोर दे देते तोरे मनसेधू बिना, थोर खाई लेते। नाही, नाही दीदी, धई दा। जाई दा जिन खा। ढक के धई दा। खाई दे रे एक कवर। कुल जुठार देता हूँ। हले ले, ना खाब। अब हाँ, इहे बेलचवा लाए मारब ना, त मरिन जाबू। मरिन जाबू। इतना त आज तक हमका बुढ़िया नाय रोकेस कि तू जिन खा पतोहू, लेकिन तै सवत भई है। हाँ। रुक, कौनो चाल चाल कई के ना। तब कुकुरियन की नइया सुंघा सुंघा चली आऊ, बर्तनो माज दे, तू खाई ले हो तू। खाए के माज देब ना, खाई दे। अरे नहीं, खाई दे, खाई दे, पहले जा माज का तब देब। तू मलकिन हऊ यही घरे का ना, माज के आई तब तू देबू, हम बड़ी है तई रे। चल दे, हम निमोना भात खाब। ना खाई देब, कैसे खाबू? धरा एम्मा। खाई दे। धरा। बहुत दबदबाब रे, इतना चाप चाप देता है धरा धरा कह के, इतना तो हमें बुढ़िया आज तक ना चलान है। निमोनो बढ़िया बा, तबे का तब खाई ले। अच्छा, हम जात ही ना। हाँ, जा। हाँ। अब चली जा। निमोना लाई भाग गऊ तू। धरे रहे अपने बदे, निमोना लाई भाग गई मोटका। काम करे गो नाई करिन, माजिन धोइन नाई, खाली खाई बदे, खाई चली गई। भई से खाली खाई जाना थिन। अब इतना चावल बा, सब्जी लाई चली गई। का खइही अइही त? इनकर पता न पेट आई भरसाई, इतना भात लाई चली गई है मोटका। कन्नी के थार केतना खाथिन, मोट काइन भई से खाली मोटान जात हइन, काम नाई करसिन। न कहीं कुल काम कइ लेई। मोटका खाई खाई भैंस होइ जात हइन, इनकर तो सही बा, हमार तो सरो झंड बहाई है, जाम हो जात है। आज के निमोना बहुत बढ़िया रहा, दुई कवर अउ मंगाई खाई, एक दाईं खाए है दुई कवर। ए दुल्हनिया, कहाँ जानी का करत है? का भाई अम्मा? आ जा तू रच के निमोनवा भतवा बचा रहा ना, लियो तू दुई कवर खाए ले बिटिया, भूख लाग उ त दीदी खाई नाई। का? हाँ। कई दाईं खात ही, तो सबेरवा खाए रहे दोपहर में। वो तो खाई ना इंसान के। का खाई नाई, बोलावा उन्हें, पूछी कई दाईं खात ही। ए दीदी, यहाँ आवा। जेतई। का हुआ? अरे रच के निमोना भात धरे रहे, लेत आउ तू। हेतनिक तो रहा खाए मा पेटौ नाई भरा। एतनिक भात धरे रही जानू अम्मा, हमें बिदती छोड़बई नाई करतई। मतलब तोहार पेट पिरात रहत कमवा के दाईं, खाली खाए बिना खाली काम करे थी नाई पिरात रहा, खात के दाईं। भरसाई भरे बिना नाई पिरात। एतना के निमोना रहा खाए ले, नटइयो के लगेल नाई गवा, तू सबे टूटू की ना आवत हू बहिनी। 10 दाईं खइहैं और पेट पिरात, पेट पिरात कहिहैं। जा अच्छा, मैं कांदा भजिया बनाइ के लइ आ। कांदा भजिया नाई, पेटवा खूब पिराला। कांदा भजी का होत है? अरे पियाजी के पकौड़ी। नहीं तो साबूदाना के कौर दे, आलू कौर दे, जा। साबूदाना आलू खइही बूढ़ा, देखा। और फूलिही, शुगर धरे तब। एतनल फूली आवत हईन। तू सबे तो हमार शरीरे निहारत हू। जा भाग जा, जा यहाँ से। भाग रे यहाँ से। पातर होई जा। का पातर होइ जाई, तोहरी के ने खिरीटी रहा। यहाँ यार, टिबिया जा। जब हम खाए ले निमोना भात, का बुढ़िए दाग दे। खाना मांगत रही, निमोना चावल खाते, निमोनो चावल लियावा। हाथ के दाबिन बताई दे, हम खा, पीट दे बाबा, हाँ। हमहू पीट देबई। वाह, इन्हें पाले रहे अम्मा, एक दिन काम दइही। बुढ़ाई दाई ने पीट पीट तोहे मिजही दबइही। दोनों जनी वैसे हौ चरखी अस ने उधर आथु, भाग यहाँ से। चिमेरखी अस हाथ गए नहीं, ये एक कवर खाना ना बच्चा, संझा के खाए के पानी पियल दो कवर।